यूपी में का बा? हाँ, तो जब हमसे पूछबे तो हम तोहका सबका रेलबो करब, बताइ देत ही। कि तो अब शांति में कहो चौधरी साहेब, अब बहुत सही सवाल है हो। यूपी में का बा, का बा यूपी में? अब बहुत सही सवाल है। यूपी में का है? अरे भैया, यूपी में का बा, का बा यूपी में? सही कहत बाटे, यूपी में कुछ ना बा। का बा यूपी में? यूपी में का बा? सही कहत आ भैया, यूपी में कुछ ना बा, कुछ ना बा यूपी में। अरे भैया, अरे सबका इहे सवाल बा, यूपी में का बा? सबका एक तरफ से सवाल बा भैया, यूपी में का बा, का बा यूपी में, का बतावा जाए भैया? अरे सुखवा, सारे दम लगाए के ठेल, सारे रोज रोज साइकिल पंचर कर देथे। ठेल सारे, दम लगाए के ठेल, जल्दी चली बनवाई एका। यही बिना कहत ही, साइकिल से जिन चला कर, पैदल चला कर, सड़क खराब है। पैदल चला कर, रोज रोज हमारे साइकिल पंचर हुई जाती है। एका सारे के बताई थी। कहो हरिराम, हरिराम चौधरी, ए निरहू काका। अरे बनवारी बेटवा, यूपी में का बा? देखत है, यूपी में का बा? तहार साइकिल पंचर होइ गए बा। का बा यूपी में? देख ले भैया। का कहा? का बा यूपी में? सुखवा, सुखवा, तई साइकिल पीछे ले तो, ले पकड़ साइकिल तो बताई इनका सबका यूपी में का बा। साइकिल खड़ी कर तो बतावा जाए। लगाओ साइकिल, साइकिल लगाओ तो बताई इनका यूपी में का बा। रुक, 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 बतावत ही, बतावत ही तोका यूपी में का बा। अरे बेटवा, बताओ, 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 यूपी में का बा, का बा यूपी में? कि ना चौधरी? अरे बेटवा, का बा यूपी में? तहार साइकिल पंचर बा और यूपी में का बा? अच्छा, अच्छा, तुहू के जाने का है कि यूपी में का बा। अच्छा, रुका, बतावत है यूपी में का बा। अबे कल उही मुड़कटनी बगिया में हरिराम, दुइ तीन जने और चक्कू पक्कू आए के उही पूछत रहनी यूपी में का बा। सारन के मारे लाठिन के, मारे लाठिन के, बताई यूपी में का बा। तुहू के जाने का है यूपी में का बा। बताओ, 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 बताई तुहू का। या बैठा है, या बैठा है, एसी पूछते नहीं। एसी पूछा हरिरामवा से, हरिराम भुलक्कड़ से पूछा कि यूपी में का बा। अबे कल बताए रहे यूपी में का बा। तोहन फिर पूछे लागे यूपी में का बा। बहुत बड़ा सवाल बनाई दीन है, यूपी में का बा। अरे भैया, हम तो भुलाइ के हो, कहाँ का बताए रहे हैं राजू? झूठ बोलत है। बतावा यूपी में का बा, का बा? कि ना चौधरी भैया, यूपी में का बा? का बा निरहू काका? यूपी में का बा? अरे हाँ भाई, हाँ बनवारी भाई, बताओ, बताओ, यूपी में क्या है? बताओ। तुम ही सबको बता रहे थे यूपी में बहुत कुछ है, बताओ, बताओ, यूपी में क्या है? सही कह रहे हैं, यूपी में क्या है? अगर बनवारी, सड़क अच्छी होती तो तुम्हारी साइकिल पंचर नहीं होती। बताओ भाई, यूपी में क्या है? क्या है यूपी में? अरे चौधरीवा, सारे तोन्हन पहिले साइकिल में चोकब्या कांटा, सूजा चोकब्या और कहब्या सड़क खराब यह है। बगिया में लेके दौड़ब्या साइकिल, कहब्या सड़क खराब यह है यूपी का। बहुत देरी सुनत ही, अब तू सही हियाँ से चला जा, नहीं तो अबहिन हमारे मूड़ सनकत है। सब सही है, लेकिन यूपी के नाम जहाँ बेकार करे, हुआँ ही हम मारब तोका। बता देत ही, दोबारा अब हमसे पूछा जिन के यूपी में का बा। हमसे सवाल जवाब करत है, यूपी में का बा, कहाँ रहा जब सवाल जवाब करे के रहन? तब तो कोठरी में घुसा रहा। बतावत है यूपी में का बा। अरे भाई बनवारी बेटवा, काहे गुस्सात है यार? हम विधायकी लड़त है, तोहका वोट देब और तोहसे पूछब ना, काहे यूपी में का बा? अरे भैया, हमरे गाँव में का बा? हम एका सब पूछब ना, का काम करे हा भैया? अरे निरहू काका, जहाँ सवाल पूछे के हुआँ ना पूछत हा, बगिया में बैठ के पूछत हा कि यूपी में का बा, हमरे गाँव में का बा। जहाँ पूछे के हुआँ तो बोलती बंद हुई जात है। कहाँ बा यूपी में का बा? बतावत हा, सब सही है। यूपी के नाम जिन लहा, बता देत ही। बदनामी जिन करावा अपने यूपी के। यूपी में रह के यूपी के बदनामी करत जात हा। यूपी में का बा? अरे भैया बनवारी, केहू मिलत थोड़ी, तुहिन मिला हा, इही बिना तोसी पूछ लीन जाता है कि का बा, यूपी में का बा? हाँ, तो जब हमसे पूछबे तो हम तोहका सबका रेलबो करब, बता देत ही। कि तो अब शांति में उठ जा, सारेन के सबेर होइ गया है। पूछे शुरू कर दीन है यूपी में का बा। सारेन गाना सुन सुन एकदम बौराई जा, पगलाई जा। यूपी में का बा? सही सही बताओ, सही सही बताओ, कौन बताइस तोका कि यूपी में का बा? कहाँ सुने? अरे भैया, हम तो मोबाइली में सुने हैं, मोबाइली में। गाना निकला है, गाना, यूपी में का बा? यूपी में का बा? भैया, बहुत सही सवाल बा, यूपी में का बा? अरे हाँ बनवारी बेटवा, हाँ, हाँ, मोबाइलिया में सुने, मोबाइलिया में। आवत रहन, यूपी में का बा, यूपी में का बा। गाना रहन कौनो बहुत फेमस गाना रहन। हाँ भैया, हाँ, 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 हमहू सुने रहे हो। हाँ बनवारी, ए बनवारी भाई, हाँ, हमहू सुने रहे, हमहू सुने रहे। तबे तो कही, तबे तो कही सारेन कहाँ से बौरान है, कहाँ से पगलान है। गाना गाना सुन सुन सारे एकदम पगलाइ गा है। जा, जा, उठा जा, उठा जा, हियाँ से निकलत जा। जा, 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 भागा अब। हमसे दोबारा पूछे जिन के यूपी में का बा। ए बनवारी भैया, बनवारी भैया हो, कहत ही एक ठी और निकला है कौनो यूपी में बाबा, बाबा एक ठी निकला है। जहाँ देखा, जहाँ देखा हुई, यूपी में का बा, यूपी में का बा, सब सवाल लेहे खड़ा है। हमरे यूपी में बहुत कुछ है, जहाँ कतहु ना बा, उ हमरे यूपी में है। तुहू से कान खोल के सुन ला, यूपी में बहुत कुछ है, जहाँ कुछ ना है, हुआँ यूपी में है। बतावत है, यूपी में का बा? यूपी में संगम, अयोध्या, बनारस, काशी, सब बा। बतावत है, यूपी में का बा? यूपी में जनसंख्या बा, यूपी में जनता बा। बतावत है, यूपी में का बा? चौधरी, चौधरी, अब चला हियाँ से खाली करा, खाली करा हियाँ से। अब गुस्सा लागत है। बहुत देर से सुनत ही कहा सकते कि यूपी में का बा, यूपी में का बा। चला, चला, उठा, उठा हियाँ से, उठा, चला, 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 भागा, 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 रास्ता खाली करा। बैठ बैठ मेड़े पे बोला जात है, यूपी में का बा, सबेरे सबेरे दिमाग खराब करत है। चला जा भागा हियाँ से। और तोका सबके कौनो गाना ना याद आवत है? यूपी में का बा, बस इहे याद करे है। हनुमान चालीसा ना याद होई, यूपी में का बा। चला भागा हियाँ से। कहो भैया, काहे गुस्सात है यार? हमसे बैठे तो ही, सबेरे सबेरे घाम लेत ही यार की ऐसे बात खुल गए या नहीं, हरी राम खोल देहन बात की यूपी में का बा। अरे भैया, हमसे तो बैठा ही यार, हमसे कहाँ कुछ करत ही, कि ना है, निरहू काका? अरे भैया जा यार, हम तोसी सबसे भैया सवाल ना करब, हम गौबे न करब कि यूपी में का बा। हाँ, हम हनुमान चालीसा गाउब। हाँ, हम ना पूछब, हम ना पूछब भैया यूपी में का बा। बनवारी भैया तू जा यार। कहो चौधरी, आप सबका भैंस छोड़ छोड़ तू सारा गेहूं चराई लेता है और पूछत है यूपी में का बा। बैठ के घाम लेता है कहत ही, पंचौरा करता है, बतावत है, घाम लेता ही। जा, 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 हियाँ से भागा नहीं तो हम 100 नंबर बुलाइ दी। कदे बेसए हियाँ बैठ के यूपी का बदनामी करता है। जा, जा, भागा, भागा हियाँ से तुरंत, नहीं तो कहा बुलाई, भैया लगाई 100 नंबर। ये ऐसे ना भगिए। जैसे उनका सबका कल भगाए रहे, कहा था वैसे भगाई। लगाओ, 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 दरोगा के बुलाओ, दरोगा के बुलाओ तो बताई। बुलाओ दरोगा के, पूरे गांव वाले के सारेन का कुटवाई। जौन सारे पूछत है यूपी में का बा, बुलाओ दरोगा का। एहनन सारे फर्जी हवा उड़ावत है। यूपी में का बा? यूपी में का ना है? बतावत है। सारेन के पूरी जिंदगी ही यूपी में बीत गए और पूछत है यूपी में का बा। अरे, अरे, सुखवा, सुखवा, रुक, रुक। अरे, बनवारी भैया, बनवारी भैया, रुका यार। अरे भैया, हम ना कहब, हम ना कहब कि यूपी में का बा। अरे भैया, यूपी में सब कुछ है कि यूपी जिंदाबाद, यूपी जिंदाबाद। अरे, फोन जिन लगाओ, सुखवा, फोन जिन लगाओ। हाँ, रुक, रुक, रुक। अरे भैया, फर्जी घरे मेहरारू मार दे हमका। रह जा, रह जा भैया, हम एया जात ही, जात ही तुरंत एया। हम इनके सबके साथ छोड़ देते भैया। अब हम कतहूँ ना देखाब, ना पूछब देखाब भैया, यूपी में का बा। जा, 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 जा बनवारी भैया। तोहका हरी राम, तोहका हम कले समझा रहे, तू भूल जात है तो घरे से जिन निकला करा। जा जल्दी भागा, भागा नहीं तो तुरंत पहले तुहिन से कुटाई कराऊ। जा भागा, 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 तुरंत हियाँ से भागा। और हमका दिखाया जिन कतहूँ कि यूपी में का बा। जा भागा, भागा, तुरंत भागा। अब तोहका दोनों जने का चिट्ठी लिखे के पड़े जाए बिना कि बोलाई दरोगा जी का, कुटाई करा दी तहा सबके। बतावत हाँ, हाँ, जाबे ना, बोलाई, हाँ, लगा सुखवा फोन। अरे बेटवा रुका यार, रुका, जात ही भाई, जात ही, तू सही भाई बैठब नरक करे यहाँ, जात ही, जात ही भाई, चलत ही चौधरी भाई, राम राम। जहाँ जाई सारेन हमहीं से सवाल पूछे लागत हन, यूपी में का बा, यूपी में का बा। विधायकी का लड़त ही मारे हैं, हमका बनाई दीना है एकदम न्यूज रिपोर्टर। सब जने पूछत हैं यूपी में का बा, का बताई हम। लई चल सारे साइकिल की दुकानी पे, इसी बिना कहे थे ससुर, पैगियम साइकिल जिन लई जा करा, पैदल चला जा करा। ए ससुर मांग के लई गए साइकिल और पंचर कई के लाई के ठाई दी है कि बनवारी बनवाउबे करी है, बनवारी चले खोए तो। चल जल्दी, जल्दी चल सारे। अरे भैया हम नहीं पंचर करे यार, तू भैया हमहिन का घेरे यहाँ कहत ही भैया हम ना लगी रहे ताहे साइकिल, हमार लौंडा लगे रहन। अरे उ पंचर करी, हम नहीं करे भैया। अरे सारे तू लइ जा चाहे तहार लौंडा लइ जाए, पंचर तो सारे तुहिन करे है। लइ चल, अब ज्यादा कुतुन कुतुन जिन कर, लइ चल जल्दी। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहे, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिहे। और भैया ना हम कौनो पार्टी की तरफ से ही, ना कौनो पार्टी के प्रचार है, ना कौनो पार्टी के विरोध है। हम भैया बस ऐसे थोड़ा मनोरंजन के लिए वीडियो बनाए ही। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।